रहते बदले डालो चाल मितवा, वक्त रहते बदले डालो चाल मित, नहीं गलाए ना गलिहैं कौनो दाल मितवा। नमस्कार दोस्तों, मैं कविता अपने यूट्यूब चैनल कविता की रचना में एक बार हाजिर हूँ आपके लिए एक रचना लेकर। ये मैंने कर्मों के ऊपर लिखा है कि वक्त रहते ही अपने कर्म को बदल लेना चाहिए इंसान को, नहीं तो फिर बाद में सिर्फ पछतावा होता है। हम कुछ भी करते हैं, उसका बाद में पछतावा मिलता है। उसी के ऊपर एक कुछ लाइनें मैंने लिखी हैं, आप सुनिएगा, आपको कैसा लगता है कमेंट के माध्यम से बताइएगा। चैनल पर नए हो तो सब्सक्राइब कीजिएगा, वीडियो को लाइक, कमेंट और शेयर कीजिएगा। और दोस्तों, फुल वॉच किया करिए, आप वीडियो को फुल वॉच नहीं कर रहे हैं, जिससे जो है इम्प्रेशन बहुत डाउन हो चुकी है चैनल की। सुनिएगा। वक्त रहते बदल डालो चाल मितवा, हाँ, वक्त रहते बदल डालो चाल मित, नहीं गलाए ना गलिहैं कौनो दाल मितवा, नहीं गलाए ना गलिहैं कौनो दाल मितवा। कर्मन के फल से कोई नहीं बचा, कर्मन के फल से कोई नहीं बचा। छोटा बड़ा चाहे ऊंचा नीचा, छोटा बड़ा चाहे ऊंचा नीचा, झूठा हो चाहे हो साचा, फूफा जीजा चाहे हो चाचा, सब कोई भी किसी भी पदवी पर हो, लेकिन अगर कर्म का फल, कर्म किया है तो फल मिलेगा, चाहे अच्छा किया तो अच्छा, बुरा किया तो बुरा। वही लिखा है मैंने अपनी लाइनों में, फूफा जीजा चाहे हो चाचा, कर्म के फल सबने है चाखा। यही बात के राखा ख्याल मितवा, वक्त रहते बदल डालो चाल मितवा, नहीं गलाए ना गलिहैं कौनो दाल मितवा। कर्म की मार जब पड़ती किसी पर, कर्म की मार जब पड़ती किसी पर, बड़ी से बड़ी हस्ती होती क्षणभंगुर, बड़ी से बड़ी हस्ती होती क्षणभंगुर। एक क्षण के अंदर बड़ी से बड़ी हस्तियां मिट जाती हैं। कोई हितैषी ना काम आए वक्त पर। जब कर्म के फल मिलने शुरू होते हैं तो कोई कितना बड़ा हितैषी हो, काम नहीं आता। कोई हितैषी ना काम आए वक्त पर। यह वक्त करता बड़ा कमाल मितवा, यह वक्त करता है बड़ा कमाल मित, वक्त रहते बदल डालो चाल मितवा, वक्त रहते बदल डालो चाल मित। जो आपकी जिस चीज़ के समय है, वही कर्म कीजिए। अगर पढ़ने की उम्र है तो उस टाइम पे पढ़िए, खेलने की उम्र है तो खेलिए। ये कर्म का मतलब ये होता है, आप वक्त पे ही उस काम को करिए, जो चीज़ जब सीखने हो। अमीर गरीब या कोई धनवनवा, अमीर गरीब हो कोई धनवनवा, नौकर व्यवसायी या होई किसनवा, जैसन कर्म होई वैसन पावे फलवा। सोच समझ के उठाओ कदमवा, यही लिए सोच समझ के उठाओ कदम, नहीं पछताने न बन पइहैं काम मितवा, नहीं पछताने न बन पइहैं बात मित। वक्त रहते बदल डालो चाल मितवा, वक्त रहते बदल डालो चाल, नहीं गलाए ना गलिहैं कौनो दाल मितवा। आपको मेरा ये वीडियो कैसा लगा, कमेंट के माध्यम से बताइएगा। चैनल पर नए हो तो सब्सक्राइब कीजिएगा, वीडियो को लाइक, कमेंट और शेयर कीजिएगा। धन्यवाद।